अच्छा चटकीला भौजी, आज तो तंची ठंडिया से बहिनी राहत तो मिलत बा। सूरज भगवान तंची बहिनी उआ हैं, अनार तो सुबेरवा तो जैसे हथवा गोड़वा कांटा भय रहत है। ओ राम लखन सिया जानकी, मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, मैंने सपनों में देखा। सपनों में देखा जी, सपनों में देखा, सपनों में देखा जी, सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, मैंने सपनों में देखा। अरे बहिनी, तू कहाँ भिनइया भिनइया आपन डेरा डम्मर उठाए लेहे हउ? डेरा डम्मर ना उठाए है हो बहिनी, अबहीं खमिया अउते है, वहीं अटुइया उतार दिएस खेतवा के लगे, दइजरा का पूत। कही सब घरे तक ना जाए पाऊ। तो बहिनी का करी, आपन बैग झोरा लइके चल देहन पैदल। तुहका तो बहिनी अबहीं हम दुइ तीन रोजवा के पहिलवे देखे रहेन गउँवा मा। अब बहिनी कहिया तू चली गऊ यहाँ से? अरे जा बहिनी, तोहरो सबके ना होश चेत रहत। आए बहिनी, हमका दसन दिन बीत गए ससुरे गए। तो बहिनी, दसै दिन मा तू फिर आए के पहुँची गऊ? हाँ? बड़ी जल्दी हो बहिनी आई गऊ। बहिनी का करी, एतना जोर बहिनी जाड़ा परत बाटे। बहिनी ये जाड़ा पालम ससुरे थोड़ो रहि जात है। अब बहिनी गए तो रहेन सोच के कि रहबे, अब मुला बहिनी 10 दिन मा हमार 10 करम होई गए। यही जाड़ा पालम बहिनी पनिया देखि के हमार रुइया काँपि जात है, का जानी ला। नहीं हो, हमरे मालिक चला गए बहिनी कामे पर अपने, अब बुढ़ऊ चला गए कौनो काम से बजारे सजारे, अब बहिनी बूढ़ा चली गई अरसीना बरसीना लावे। बस बहिनी, हम आपन झोरा झंडी उठाएन और चली पड़ेन। अब मौका ताकत रहेन बहिनी, कब मौका पाई, कब निकली घरे से। हाँ? अब आई है बहिनी, अब पूरा जाड़ा बहिनी यहीं बिताई के नैहरे मा, तब वही लागे जब गरमाहट आए बहिनी, तब ससुरे जाबे। फगुनहट बहे लागे। त का करे फगुनहटवा में जाबू? यहीं फगुनहटवा आपन बिताए लिहू, होली वोली खेली लिहू, इकट्ठे जाऊ। आमे आमे के सीजन मा। आए नाही बहिनी, आमे सामे के सीजन ले ना रहबे, अमवा के सीजनिया जब तक आए तब तक फिर दुइ चार चक्कर लगाई दियाबे। हाँ बहिनी, होली होली अपने घरे में ना मनाई जात है, ससुरे मा है, नैहरे वैहरे नाई नीक लागत। हाँ? अच्छा चली बहिनी, बड़ा जाड़ा लागत बाटे, सुरसुरी लागत बा, सुरसुरी बहिनी। ई जब से पछुआवा चलत बा ना, अरे मारे बा हिलाई दिया बहिनी, अंदरवा तक कपकपी लागत बा हमरे। अच्छा बहिनी, हमरे भौजी ओजी घर है कि नाहीं, माई वाई? हाँ बहिनी, अबहीं तोरे सब घर ही है, तोर माई और तोर भौजी। अबहीं के बहिनी कहूँ डोली ना है, आ कहूँ जो गई होती खेते बारी बहिनी, तो यहीं कहीं तो जाती, रहिया यहीं कहीं बा। हम आज भिनहिया से यहीं है बहिनी, तो देखित ना हम। चली बहिनी, अब बहिनी बड़ी जोर जाड़ा लागल, चली तापी आपी तंची, माई से अपने कह दी दुइ ठी कंडी फोड़ के सुलगावे। हाँ, नहीं तो। हाँ, ठीक बा बहिनी, जा, जा तापा तुपा बहिनी, उतनी दूर से आवत हऊ, जाड़ा पालक महीना, जुड़ाए तो गई होबू। भौजी, ए भौजी। ई के हुए बहिनी बलावत बा? आ जैसे बहिनी नंदिया हमार कहूँ बलावत बा। आए ललकी, तहूँ सुने है कि हमार कनवे बाजत बा? ये बड़की जिज्जी, तहार कनवा नाय बाजत बा। वह देखा पिछवा अपने देखा, पलटा पिछवा, प्रगट होई गई झोला झंडी लइके आपन। आए, अब बहिनी, अबहीं तो चारों दिन नाय बीता इनका गए। अरे बहिनी, काउ बताई, अबहीं चारों छह दिन नाय बीता इनका गए बहिनी, फिर आए के धमकी गई। अरे बहिनी, दुनो जनी कौआ से मुँह बाए ताकत हऊ, जैसे लागत बा अजूबा देख ले हऊ अजूबा। अरे हमहिन होई तहार नंदिया। बैग सैग ले उतार, हमार लेके जा धइ के आ मड़ई के नीचे। हाँ, नहीं तो इतना जोर जड़ान है ना, कहा थी बहिनी लावा उतारी ले चला तापी ला। हटा, हम तापी जल्दी से, हाथ गोड़ कनई होई गवा हमार। हाँ लावा बहिनी लावा, चल ललकी उतार लेवा जाए। बहिनी जैसे लागत बा पाथर भरे हैं झोरवा में। इतना जोर जाड़ा लागत बाटे रे राम रे। कहो भौजी, अम्मा कहाँ हैं? बहिनी यहीं कहूँ हैं, और कहाँ गई? वहीं तक तो बहिनी बैठी हाथ गोड़ सेकत रही, उठ के यही ओरिया डोली है। बहिनी कैसे यही ओरिया डोली है, यही ओरिया कहाँ चली गई? बहिनी हम पीछे पीछे उनके थोड़ा पिछुआए है, पता लगाई कहाँ आवत हैं, कहाँ जाती हैं। एको छिन उनके गोड़ टिका था घरे मा, सारा दिन तो घर दुआरिया देत रहा थी। बहुत ठीक कहा थे भौजी। ठीक बा बहिनी, तू बैठ के तब तक हाथ गोड़ सेका, और जौन बाटे जाई हम तब तक पानी वानी लाई। कहा तो बड़की जिज्जी, तू बैठ के हथवा गोड़वा सेक ला, हम जात हई पनिया लेके आई थे। तो धुक बहिनी पानी डाला रहा दिया जा, इतना जाड़ा पड़त बा बहिनी, हमार पानी तो हमार छुहिन का नाय मन कहत बा, पियास तो लागी नाय ना बिल्कुल। बहिनी ते आज हमरे तो खाना पियनवा बहिनी ना भय बा, अब्बे बनाई बहिनी तो वही लागे आपन खाऊ पीऊ। का कहत हो भौजी, अबहीं तोहरे सबही खनवा नाई बनऊ बहिनी, इतनी टेम होइए। तो बहिनी इतना जड़वा लागत रहा है, हथवा गड़वा कुल इतना ऐंठत रहा है कि रजइया मा से तो बहिनी मुँह निकाले के नाई मन कहत रहा। आज तंची बेर होइ गए उठे मा, तो का करबे करी? तो हम कहेन कवन हिया केहू के ड्यूटी फाटा जाए के बाटे, अलावा तंची बैठ के हाथ गोड़ सेक लेई बहिनी, देह में आँच लाग जाए, फिर वही लागे चल के चूल्हा उल्हा बार जाए। अरे ललकी लाओ कुचरवा पहले दुअरवा बहार ले, तब तक हम जाई नहाई धोई। मोरी बहिनी, अबहीं दुआरे कुचरा नाय परा बहन के सबके। जाई बहिनी अपने अम्मा के हेरी, बिना अम्मा के जियरा नाय लागत, पता नाय कहाँ है। अब बहिनी कहाँ जात हो? आवा तंची बैठ के ताप तोप लिया, तब तक हम जाते ही नहाए के चूल्हा बारब। तोहरे दुनो जनी बैठ के तापा, मार जुड़ी आवे तोहरे सबके। हम जाते ही अपने अम्मा के लगे। अरे तापा चाहे नौ दस दिन तापा, हमार का जाए, हाँ नाही तो। रामा हो राम रटन लागी जिभिया, रामा हो राम रटन लागी जिभिया। यह बहिनी, एक पलरी गोबर भरे हई और देखा, एक छोट फिर हग दीस भैंसिया। लावा बहिनी, लई जाई, आलन सालन मिलाए के पाथि लेई, दुइ चार कंडी तैयार होई जाए। हाँ, नाही तो। अब बहिनी, बसिकाला मा हियाँ लकड़ी सकड़ी रहबे नाय करत, जौन रहबो करत है बहिनी, बारिश बूनी मा गली सली जात है, ओद ओद लकड़ी ओकड़ी बरत नाय बहिनी चूल्हा मा हियाँ। यही कंडिया ऊपर एक तो सहारा रहत है, तो ना पाथि लेबे तब कैसे भिटहुर सिटहुर हमार तैयार होए? सबके भिटहुर छोपि जाए लाग। अबहीं हमार कौनो ठिकाने ना, न कहिया हमार भिटहुर तैयार होए, छोपब छापब। हाँ बहिनी, बसंत पंचमियो निचकाई गए। अब बसंत पंचमिया तक तो पिछली साल आपन भिटहुर हम छोपि डारे रहेन हैं। अब मोटकी बहिनी दुई भिटहुर तैयार किहे रही कंडी पाथी पाथी। यसो बहिनी पता नाय का होए। दयो देखत हऊ, साइत रोज गज्जर तड़पप लगाए हैं बहिनी, बूना बानी। हाँ, नाहीं तो लागत बा कंडिया ऊपर ही हमार गलि जाए, जौन बटबो कीन बहिनी, झुराए तब अउतै नाय ना। अब बहिनी वनहन बहरिया खुलि गए रहे भगवान, लागत रहा कि अब ताकि दइहें बहिनी ढंग के, और जाड़ा पाला चला गए। मुला बहिनी दुइ तीन रोज के बाद पता ना कौन भतार काटी यस कै नजराए दीस, यस कै नजराए दीस भगवान का कि वह अँखिया बंद कइले हैं आपन। और तब से बहिनी रोज छुप छुप बहिनी छुल छुल मूत दियत हैं। हाँ बहिनी, चारों ओर जहाँ देखत आए कीचा कीची होइ जात बाटे। जाड़ो पालक महीना मा भगवान नाय सुबीते रहाई दियत हैं, का करबे करी। अ मुला बहिनी न कंडिया पाथी लेबे, तब यहीं गोबा पड़ा छिछियाए का करबे करी। तो सोचेन लावा बहिनी बटोर सटोर के पाथी लेई आलन सालन मिलाई के, हाँ नाही तो। अब भगवान बहिनी यस कै ताई लिहे हैं, यस कै ताई लिहे हैं कि अब देखा बहिनी कहिया आपन आँखी खोलत हैं, कौनो पतै नाय ना। अरे अम्मा, हियाँ काव करती हऊ? अरे बहिनी, तू कब आई गऊ? वही है, उठे है अम्मा। अरे बहिनी, तो चला घरा बैठा उठा, पानी दाना करा, काहे जड़वा पलवा में हियाँ चली आऊ हमार बच्चा? अबहीं घरहीं से आवत है अम्मा, देखत है तब सब तोहरे दुआरे बरा बाटे, कहबो की भौजइयऊ कि बैठा चाह पानी कइ लिया। तो जय बहिनी, तो चाह पानी कर, हम अब अपन कमवा निपटाई लेई, तो वही लगे तेरे आइत है। उन्हें भिरही लाग हऊ अम्मा तू, सुबेरे सनी, तहर टहल ना ओरात। अरे बहिनी, इहे एक झउआ गोबर बटोरे हई, एक छोट फिर हग दियस भैंसिया, इहे हम can उठाए के लइ चल के आलन सालन मिलाए के पाथ पूथी देई बच्चा। हाँ, दुइ ठू कंडी चार ठू तैयार होइ जाए। अपने रहे तो केकरे खिया मांगे जाबे, कंडी क्यों ना दिए, जवन जुग जमाना चलता बाटे। करे अम्मा, का करे तै गोबर पानी करे जुटी है ये जाड़ा पाला मा? आय? भौजी औजी काव करती हैं? वह सब ना गोबर पानी कर सकती? बहिनी सुबरहिन से बैठी रहन, जेरा अकुलात रहा, बैठे बैठे अकुलाई गयन हैं। कहन का करबे करी, लावा दुई छोट गोबर बा, लावा हमही न पाथी पूथी डारी। अच्छा, एकर मतलब तू रोज करत हुई कुल काम? अरे नाही बच्चा, अब जैसे ना वनने मौका सौका पर पौती घरे के टहली से तो कहन लावा हमही न पाथी पूथी डारी। बस, बस माई, तुहें सबका खोपड़ी चढ़ाए है उ अपने। जानू, इतना जाड़ा पाला पड़त बाटे, उनके सबका नाय सोचे के चाही कि बूढ़ पुरनिया होई के तू गोबर पथबू, लावा मनई सोन पाथ ले जवान जिहानी है तो। कई दिया था अम्मा, तहार पतोह बहुत मन बड़ भय हैं। अबहीं हम आए, देखें दुआरे बैठी तपता तापती हैं। ई नाय कही कि लावा चूल्हा चौका पहिले कई डारी, एक तिरिन नाय घुसकाए हैं घरे के अबहीं। रन्ना बन्ना कुल वैसे परा बा अभिनव खैसे। अबहीं चाहो पानी नाय बनावा तोहरे घरे अम्मा। अरे बहिनी, इतना जाड़ा पाला होत बा, अब्बे बनौबे करिहे वनने। अम्मा हो, हम 6 बजे अपने घर से निकले हैं बासी मुँहे, चाहो पानी नाई किहन है, खाबो पानी कुछ नाई किहन है। सोचेन चल के वहीं घरे चाह पानी करब, खाना पीना खाबे, और हियाँ आएन देखेन तो तोहरे अबहिन आगिन चूल्हे नाई भए बाटे। ऐसे मुड़े प चढ़ाई जात है महतारी पतोहन का। अरे हमार बच्चा, अबही तू चहियो पनिया के बुनवा नाय पाऊ, तनी दूरिया से आऊ है। चला, चला देखी घुघटाही काव करती बाटे। अरे अम्मा, तू खुदे वैसे हऊ, पतोहन के साथे फुसुर फुसुर करती रहबू तो तूका डेरइहैं तंचो? उनके से उनके दीदम डर बाटे, पतोहे के मनई दाब कर रखत है, अपने अंडर में रखत है, अंडर में। नाय तो सब जनी अपने मन के होई जइहैं, बताई देत है, इतना नाय बढ़ाई दे के चाही। तू चला गोबर पानी करा, सब जनी बैठ के हुआँ मलगज्जा करें। अरे बहिनी, त सही कहत है, इतने ठंडिया मा हियाँ गोबरो पनिया नाय करे के मन कहत। अरे गोबरा छूतत जैसे हथवा में लागत है, झुनझुनी होई गए हमरे। देखी थे, काव करत है मोटकना सटकना, अबहीं चाह नाश्ता नाय बनाई दी हमरे बिटियन का। चल अम्मा चल, तंची करिया रे गियर मले, नाय तोरे मुड़े बैठ के सब जनी तांडव करत जइहैं।